हाँ, बैठा, का भा बच्चे? अरे नाही, बैठे ना आई है, हमार पहले बात सुन। सुरती खाबे? नाही, सुरती उरती ना खाबे। चला ठीक है, वैसे सुरती ना खाए के चाहे भाई, तोहार सबके उम्र समय ना है। हाँ, सुरती पूछे तन ताकि देह में फुर्ती आई जाए। सुरती चक्कर मत पड़ा जीजा। अरे सड़ुआइन, तू रुक जा, हम पूछत है ना, कक्का से पूछ लेत है तब बतावत है ना। ए कक्का, ई पहले बताओ, तू हमरे सड़ुआइन के छेड़ा है का? आय? का? तब कने छेड़े का, कुल टोवत टावत रहन। का कक्का, तू टोवत टावत रहे का हमरे सड़ुआइन के? डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। अरे राम, अरे राम। देखा, देखा, करी मौसी के लिलगाय लइ जाए, पता नहीं कवन यहाँ खंभा गाड़ दे हो गई। अब बताओ, रास्ते में जानत हन कि आन्हर आदमी बुढ़वा हो गई, आय, लियाए के नया नया एक एक के ही खंभा संभा गाड़ दे है, पता नहीं कवन गाड़े है। बांस है का? हाँ, बांस ही है। बतावा, यहाँ कवन जरूरी रहा गाड़े के? पता नहीं कहाँ कहाँ लियाए के गाड़ देथन, काऊ बताई है। अरे राम रे। ई कटतो ना है, लवा इधर ये से काट ले। का बताई, ठंडी पाला में लकड़ियो ना सूखत बाटे। अरे बुढ़ऊ, तोरे लौकत ना, अन्हरी छाए हो का बुढ़ऊ? अरे। कवन हौ रे? तो बुढ़वा सही में आन्हर होना रहो का? कवन हौ रे? आय? कवन हौ रे? बुढ़ऊ, हम सोचे तू आन्हर ओन्हर ना है, तू झूठही गिरत है यार। अरे झूठही गिरत है, तै कवन है पहले ही बताओ। हाँ? आय? तो टोहत का है बुढ़ऊ? मुँहा से बोला, तोरे मुँहा में छेद ना हो का? तो का टोहत है हम, का उल्टा सीधा का टोहत है का? तै के तब कवन है चिन्हत है उहै हम। तै यहाँ के हथवा अपन तनी कायदे से रखता ने। जहाँ तहाँ टोहत है यार। ए देखे, उल्टा सीधा हमसे जिन बोला कर, समझी? जहाँ तहाँ टोहत है, जैसे जना हम हमरे सीधे ना है, हम इधर सामने है। हाँ, तो तही के सामने में हम। कहाँ यही ओरी है, जब बोलबी, कहाँ गई लागत है। देखा, एकरी मौसी के लिलगाय ले जाए, एक एक मिले आई जाते, पता नहीं का करत रही, यही बज गए हम। देखा, डार और लागत धरे है गई। ई डार सार यहाँ लियाए के धई देथिन, मन कहत ना, का बतइबे करी। अरे बुढ़ऊ, कहाँ हमार तू इन्हना लकड़िया तू फेंकत है यार? तई ही है ये भाई का रे? और का ने? जो ना ये भर्राए के गिर गया था यार देहिए पे, और कहीं गिरे तो जैसा लगत है तू जानबूझ के तू गिरल होबा, ताकि हमहू मजा पानी पाई जाई। कैसन मजा पानी रे? कैसन मजा पानी? तई बताओ, हमहू कैसन मजा पानी होत है तब न जानी। उधरियन का बोलत है, हम इधरियन हई। हाँ, तो तही बोलत है, कैसन मजा पानी? तई बतैबी तब न जानब हम मजा पानी। तोर कौन मजा पानी हम लेहे हैं? आय? बताओ, बोलत कैसे ना है? ऊपरा सट जात है या गिर जात है या, तो और कहीं तो गिरे के रास्ता ना मिलल है, तो हमरा ही ऊपरा गिरे के मिलल है। अरे राम रे राम, कब तोहरे ऊपरा गिरे है रे? तई बताओ, कब तोहरे ऊपर गिरे है? हाँ? अब ऊपर हम चपा जाई, दबाई के मर जाई, टें बोली, तब का होत? हाँ, ऐसन जना तो हम हाथा है ना कि तोहरे ऊपरा गिरी तो तू चपाई जा तू। बोला, हाँ? ढेर बोले के सहूर ना हो, और का करत है तै रे? हाँ, काव रखे है ये? काव रखे है ये? टेंगारी, अब यही से तोहन बुढ़ऊ काट देबे। अरे कि नहीं कटवैया ना, बहुत जनक देखे, और जौन कहा तू काट देब, काट देब, समझू? आई हऊ, तोहरी ना लड़की हम बहुत देखे। बताओ, और तै केकरे घरे खाई रे? आय? केकरे घरे खाई? अबे ओरहाना लेके चलब, तब तोहे आई, तब तोहे बताई केकरे घरे के हई। हाँ, तो तोहरी के ना ओरहाना दे वालन ना, बहुत जने आए, बहुत जने, बहुत जने हम देखे हई, समझू? ऐसे टोय टोय के ना चलित। और बताई दे, तै केकरे घरे खाई, तै नमवा बतावती न हम्मै। हाँ? बुढ़ऊ, इतना तू बोलत है, गजर गजर तो गिर जात है ऊपर से, ऐसे से टोवत है, मतलब तोरे मुंह में ये लठिए डाल दे। काव टोवत है रे? काव टोवत है? तै कहाँ है? हाँ? तै कहाँ है? हम्मै देखाओ तनी। एक चीज बताई दे, ई रस्ते में से जौन काटत है ना, इहाँ से लेके चली जा, बताई देत है, नहीं तो ना हमसे बुरा केहू होए ना, बताई देत है हम। जैसे लगत हो। अरे, का, ये अपने मौसी के लिखौटा में रखे हो का तू, आय? लिया के नहीं तो का तोरे बापे के जमीनिया हो का? अरे राम रे राम, तै पहले ई बता, तै कौने के लड़की है, तब हम तैसे बात करी कि कितना लिखाए हो और कितना हो करे, और तै हमरे पिछवारे कहाँ आइ काटत है? कहाँ गई? कहाँ गई रे? ए, समनवा, ई हथवा से काटो थे, मुँहा से बोला बुढ़ऊ। हाँ, तो बोल, तै बोलबी तब न समझब हम कि हमें लगा कि तै चली गई। और एक बात बताओ, तै केकर लड़की है, पहले बतैबी तब न। अरे राम रे राम, जब बुढ़ौती में इतना छिनार त जवानी में तू पता नहीं का करे होबा बुढ़ऊ। अबे तोरे बुढ़िया से चल के ओढ़ाना दे। अच्छा, ई बता, करे छिनार हम हई? तोहरे मौसी के हम छेड़े रहे कि तोहरे माई छेड़े रहे? केके छेड़े रहे जौन छिनार कहत है, आय? बताओ। हे देखा बुढ़ऊ, हमरे माई के नाम मत लिया, नहीं टंगरिया जैसे लकड़िया कटे थी, तोहर गर्दन में काट देब अबे हम। कहाँ हो तोर टंगरिया करे? कहाँ हो तोर टंगरिया? उहे टंगरिया लेके ना तोहरे मुँह में हुर देब हम, समझू? हमसे ढेर जिन रंगदारी देखावा करा, बताई देत हई हम। हम भले से आन्हर ना, आन्हर, हाँ, आन्हर हई, आन्हर भले से हई, लेकिन ना अच्छे अच्छे के हम छक्का छड़ाई दे, बताई देत हई। लेड़ियवा सियार चार ठे घेरे रहन, गोजी है घुमाई के मारे, चारों के चारों मर गए। अबहीं तोहई का पता है, जब घुमावे चालू कर देब ना, तो ई ना देखब कौनी ओर गए, यह जान लू तू, बताई देत हई हम। और तै अबहीं ना बताई केकर लड़की है रे? केहू के भी लड़की रही, तोसे का मतलब? हाँ, तो कायदे से रास्ते में से हटाई काटा कर, बताई देत हई हम। ज्यादा हमसे ना एडवांस जिन बोल, ज्यादा एडवांस हमसे जिन बोला कर। करे, ई कुल का रस्तवा में कवन रखे हो रे? हाँ? बुढ़ऊ, जब लौकत ना हो तो का गच गजाए के चली आवाला? रास्ता बा इधर, टोवत है ऐसे ऐसे। कहाँ गए? देखा, एकरे नाते हम रास्ता भटक गए, कौनी ओर जाई हमरे नाई समझ में आवता। मन का तो बुढ़ऊ के ना यहीं से काट देइया। लौकत हव ना। अरे बुढ़ऊ, का भराए के तू गिरत है? जब ना लौकत रहा तो केहू के साथे लेके चलल होता। टोवत है, टोवत है। तोहरे नाते रास्ता भटके हम। नरवा में गिर के मर के जीभ निकाल के चल जावा ऊपर। कल तेरही रही, मुँह मजा मार के खाब चाट के पूरी। हाँ, हाँ, तेरही ना, ये भाई कुछ और हम खियाई देब तोहई, समझू? बताई देत हई हम, तोहरे नाते रास्ता हम भटके है, नहीं तो हम रास्ता पकड़ के जात रहे, पकड़ के आवत रहे, तही डार रास्ता में धई दी, तबे हम भटक गए, नहीं तो हम खाली पिछवारे आ रहे, मुतही न रे, आय? अरे तोहरे नाते खाली हम भटके है, बताई देत हई हम। कौनी ओर हौ रास्ता हमें बताई दे, हम वही कहीं चला जाए। ना, जही तही के पिछवाड़े मुत देत होगा, और केहू के अगर डांट जाई तो गोड़ फाटे लगी, तो ओके समझ आई, बताओ गोड़ फाटे तो का तू जाए के दवाइया दियइबा? जहाँ तहाँ बुढ़ऊ मुतल उतल मत करा, नहीं तो ठीक ना खाई, औजार यही से काट दे। बड़े खतरनाक लोग। काट देबी रे? का काट देबी? तोहरे बस के हो हमारा औजार काटब? हाँ, तोहरे के नाई बहुत कटवैया देख रहे, हमसे ढेर जबान जिन लड़ाऊ, नहीं तो भाई हमार नाम जनतू ना तू गाँव में ना। हाँ, तोहार नाम काहे न जाने? तू कहीं के लाट गवंडर है या ने? एक मिनट, तो एकर मतलब हमरे बारे में ना जानती। तो और का है? मतलब वही, तै हमें लागत है गाँव के नहीं है ना? करे, तै बतौती न, गजोधरा के घरे तो ना आई है। हम अपने जीजा के यहाँ ना आइल है। अरे तो तोहरे हमरो जीजा के गाँव में बहुत चलाला, तू का समझाला बुढ़ऊ, सब तोही के जानेला का? काव चलत है, काव चलत है, तै बताओ, काव चलत है? जितनी गाँव के लड़के हैं, कुल के हमार जीजा पटाए हैं, मामूली समझते है का? अच्छा, समझ गए। मतलब वो छिनरा तै गजोधरा के मेहरारू, मतलब मेहरारू है कि सड़ुआइन है रे? सड़ुआइन। हाँ, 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 तबै तब सारे का, जब वो छिनरा हो तो तहू तो छिनरा ही होबी, हाँ? करे? बुढ़ऊ, बे तू बोलबो ज्यादा नहीं, कसम यही तो बोटी बोटी हम अरे, तोड़ के तो टंगरिया हम रख दे, बता देती बुढ़ऊ तोहर, और तोहर हम कब से गजर, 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 जा, तू बहुत ज्यादा तू बोलत है। तू बहुत बोलत है। हाँ, कहाँ गई? कहाँ गई? कहाँ है टंगरिया? तो हमें पकड़ा, हमें टंगरिया पकड़ा तो कैसे बताई हम? टंगरिया पकड़ा हमार, टंगरिया पकड़ा रे। हाँ, टंगरिया पकड़ा, हमें पकड़ा। जरा हमार गोजिया कैसे मोट होई रे? अबे साले। गोजिया हमार। अच्छा, खुश रह, हमार गोड़ धरत है का? गोड़ है तोर, गटैया तोर कहाँ है? गटैया तो हमहू तहाँ धके चाप देम, निपुर जाबा बे यहीं। पहला बताए थे। बताए देत है सुधर। हाँ? भाग गई डराए के, देखा? इतनी डरपोक हो, भाग गए, हमार गोजिया लग के ना गई का रे? आय? अरे हमें का टोवत है बुढ़ऊ? तू सांप सूंघा हो का रे तोरे, आय? तोहार सांप सूंघे हो का? हमार ई तोर, हाँ, या गोझिया, गोझिया, अब बोल रे, अब बोल, अब बोल तई, बोल, का कही है? ओरहन लइके भी हमरे बुढ़िया की है, तई लइके आओ, तोर ओरहन देख लेब हम। हमें रास्ता बता दे, खाली कौनी ओर जाए को बस, हमें रास्ता बताई दे। अनहरी चापे है तो का करे आइ गेला? जा उधर से, हाँ, तोहरे बाप के जैसे नौकर है, तोहर रास्ता बताई? हाँ, तो बाप के नौकर ना, तोहरे ना तो हम टांडो मचावत है, टांडो। तोहरे ना तो रास्ता पूछत है, कनवा बिना देखो जन, कनवा बिना रहू ना जाला। तै काना है का रे? काना तू हवा। हम ना आई, तही कहत है ना। तै हमें रास्ता खाली बताई दे, कौन जा, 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 उधरे हो जा, यहीं से टोल के जा, जा, जा। इधर ही आओ ना। लेकिन हम तो आ दोबारा इधर से आया हुआ मत। तै होश में हो जो बस, हमें कौनो जरूरी ना हो, रास्ते में जौन काटत है ना, ओका हटाई ली बस, ये कह देत है हम। अबे बुढ़ऊ के बतावत है, जीजा के लगे फोन करब, अबे इनके बतावत है, अबे ओरहना लेके जाइब हम। देखा, लौकत ना है, लेकिन टोवत बाटे इधर उधर। मन कहा तो धई के नहीं कि चाप के गटैया मार दई बुढ़ऊ के। हे रे हे, ढेर बोल जिन समझी, ढेर बोलबी तब हम मारे लागब, हम बताई देत हई, हम तो एक तो रास्ता ना पावत हई। लगाई का? आय? फोन लगाई? के फोन लगाई? फोन के धमकी हमें दे आई है तई? आय? अबे फोन लगाई ने 100 नंबरिया पे, आ तो हम उठाए के पकड़ के लेके जाई, तब बताई। 100 नंबरिया के ना, का कहिया था, बहुत हम देखे हई, बहुत अपने जमाने में हम 100 नंबर के देखे हई। यही खाली जब से ऐसा तो रंगदार लवंडा है आजकल तो है, जवानी वाला खून ले ले है यार। जवानी वाला खून दिखाई का? हाँ, जवानी वाला खून दिखाई दे तो ठंडाई जाबू, अब हाँ बताई देत हई हम। जौन आई हऊ, अब वहीं जिन जानू के बुढ़ाई गए हई हम। खाली अखिया से ना देखा तो एकर का मतलब हो गई? जवानी हमार वैसे ही हो बहुत, बहुत गजर, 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 गजर बोलत है यार। हाँ, तो तै ना बोलत है रे, तै ना बोलत है, आय? बतावत है बुद्धि हम मैं। और हमार जवानी का भाई मजाक जिन उड़ावा भाई, तोहरी के नाई का जानी कितना लवंडिया हम एहर से ओहर कह दे। बतावत है रास्ता भटकवाए देस हमार। ये मड़ैया हमारा ही थल लागता। और हाँ, बता देत हई, पिछवारे से हट जाऊ, नहीं पता चला खड़ा होई के मुँह लागत तो ऊपर ही मुँह देबै, बता देत हई। अब बताई, बुढ़वा त एकदम पद्रो मचा देले बाटे। कौन पकड़े रे भैया? कौन पकड़े रे? बुढ़ऊ तो है, ओकर कान एकदम अनहै। कौन हौ रे? सही में तानहर है नहीं तो। कौन हौ रे? आय? कवन है पूछत हई हम? आय? कवन है रे तै? आय? तोहरे लौकत। अरे तो टोय टाय ना था, आराम करिया करा। अरे तो पतोहिया तै? हाँ। हाँ, तो ऐसे बोल ना। कौनो जरूर है टोय टाइब? आराम से ओकरा स्थान अरे तो हम टोय के ना आए तो रस्तवा कैसे पता चला? वहाँ गड़हा उड़हा हम गिर जाई तब हम, आय? हाँ, तो गड़हा उड़हा गिर जाए, गोजी जहाँ ना तहाँ टोय लागबा। अरे तो गोजी टोही बिना हो गई कि और कथा बिना हो गई? तोहरे लिए टोय बिदा हो ना। हाँ, तो ये बता तै का करत है ये? यही का करत है पिछोरवा आई की? करे? पिछोरवा आई की? हाँ। हम पिछोरवा ना है, हम अगोरवा है। और वो गजेधरा के सड़ुआइन आई के पिछुआरे काटत हवे लकड़ी, बताओ आपन काटत है, केकर काटत है, तै देख ना सकत है जाए के? हाँ? वो काट के पहिले से रखे हन, उहे तो है बोटिया, बोटिया लेके जात हऊ। हाँ, तै के कैसे पता? अरे तो पिछुआरे का तो हम तो आन्हर है का ना देखत है? ए देखे, ढेर आन्हर आन्हर जिन कहा कर समझी, बताई देत हई हम। एकरे मौसी के लिलगा ले जाए का, हम 6 महीना से आन्हर हो गया तो सब जने आन्हरे आन्हरे कहे लागे। अब आन्हरे के आन्हर न कहा, बहिरे के बहिर न कहा, काना काना न कहा, और अथुआ कनी गूंग गूंग न कहा, त का कहबा? आय? तोर का हई हम? करे? तोर का हई बताओ? बोलते ना, अब का चुप हो गई? घरे कुत्ता। आय? का? हम कुत्ता है रे? हाँ? हम कुत्ता है? कहाँ गई थे? हाँ? कौनो कुत्ता से तू कम है यार? कहाँ गई थे? हाथ ऐसे आराम से करे रहा और आराम से बतियाइला। हाँ, तो ये बताई दे ना, ढेर जिन बोला कर, नहीं तो हम ढंग सिखाई देबै। एक जनक सिखाई के आवत है अबहीं की, बताई देत हई हम। का करा है? आय? का करा है? ओनहु ढेर बोलत रही, बच गई, नहीं तो ई गोजिया कहीं मारे होई तो ओनहु बताई देत हई हम। हाँ, तू थुआ है ना, हाँ, चल जो खाना बना, हम जाते दुआरे। पहिले दुआर इहै हा। इहै हा? अरे तो हेया देखा, घर आया, घर आओ। पिछवाड़वा था मड़ैया के। अच्छा, हाँ, इहै है लागत। अब ये देख लिए ना, तो घर हई, दुआर हई। हाँ, तो हमार मड़ैया कौनी ओरी है? तो हमार मड़ैया उधर हौ। हाँ? हे, आवा, आवा। पड़ने लगी है। हट जा, ये ज्यादा मत बोला करा। का भो सड़ुआइन? बतावा, तोरे रहते एक ठे बुढ़वा आयल हमर ऊपरा गद्द दिना गिर गेले, गिर के फिर ऐसे से टोवत रहले। का टोवत रहा? आन्हर रहा कि पता नहीं छिनरा बुढ़वा। हे भगवान, हमरे रहते हमरे सड़ुआइन के कौन टोय टाय दे? कौन रहा? बोला तू तो। ओकर नाम हम थोड़ी न जानी ला, बस चश्मा लगाए रहला बुढ़वा। अबहीं समझ में आइ गे। मतलब उ पी के दादा रहन का? अब हमें कौन फलाने ढेकाने कौन रहन, हमें पता हो का? हम यहाँ के रहे वाली है का, हम जानब? आज अरे तो 4 दिन सड़ुआइन बिता तू कुछ नाहीं करू? का कहे, गारी दिए, बोले, झगड़ा करे, और का कहे? तू गारी दू, एक काम करा, यही रखा तू, एके आई वापस ले। एक काम करा, तू चला ओकरे घरे, त हम बतावत है। हाँ, आवा। चला। आवा। बाप रे बाप, इतना सरवा कवा जनवरी में ठंडी पड़त है, का बताई हम। हे भगवान, बेरा बेर ठंडी बढ़ा जाता है। कुछ एकर उपाय करे के होई। आवा त हम बतावत है, आवा। देखा जीजा, उहे बुढ़वा रहल जो चश्मा लगाए बाटे। 1 मिनट, आवत है। पालागी चच्चा। हाँ? अरे, वहर जिन देखा या, सामने देखा। अरे, खुश रह, खुश रह बच्ची। के है तू? अरे, हम गजोधर है। अब जियो से ना पहचान पावत है। देखा, तोहे कहतन के है या तू? अच्छा, गजोधर? हाँ, बैठा, का भा बच्ची? अरे नाही, बैठे ना आई है, हमार पहले बात सुन। सुरती खाबे? नाही, सुरती उरती ना खाबे। चला ठीक है, ऐसा सुरती ना खाए चाहे भाई, तोहार सबके उम्र समय ना है। हाँ, सुरती पूछे तन ताकि देह में फुर्ती आई जाए। सुरती चक्कर मत पड़ा जीजा। अरे सड़ुआइन, तू रुक जा, हम पूछत है ना, कक्का से पूछ लेत है तब बतावत है ना। ए कक्का, ई पहले बतावा, तू हमरे सड़ुआइन के छेड़ा है का? आय? का? तब कने छेड़े का, कुल टोवत टावत रहन। का कक्का, तू टोवत टावत रहा का हमरे सड़ुआइन के? अरे का बात करत है? ऐसन हम काम कइ सकित है? तोहरे सड़ुआइन का हम टोय टाय देहे? नाही जीजा नाही, झूठ बोलत है बुढ़वा, आइ के ऊपर गिर के टोवत रहल है। का कक्का, तू झूठ बोलत है ना? अरे नाही, झूठ बोलत है। ओहो, देखा, गंगा मतिन पवित्र बनत है, कुल खेला खेल के ऊपर टोवत रहन, ऐसा लगत रहा कि आन्हर ना बुढ़वा नखड़ा बनाए हो। नाही, वो सही में लागत है आन्हर है। ए कक्का, ई बहुत गलत काम करे है, समझा, हमरे सड़ुआइन के। आज तक हम कबहूँ एन्हे ना छुई पाए और तू आई है टोई टाई लागे है, ई गलत काम हो, समझे? अरे नाही, हम कुछ नाही करे रहे। देख ला, देख ला, कैसे झूठ बोलत है बुढ़वा कि का टोए टाए, कुल सौ चुआ खाए के बिलार कहे हच करे, वह निहाल करे है। हे बुढ़ऊ, ई बहुत गलत काम करे, समझा? आज तक हम अपने सड़ुआइन के कबहूँ चुम्मो तक ना ले पाए और तू आया है डायरेक्ट हमला बोल दे है, ई गलत काम करे है, समझा? और कायदे से हद में रहा करा। हमार बात सुना तू, पहले हमार बात सुना। हम खाली का कही जात है, रास्ता धई के जात रहे, जनते है हम आन्हर है, हम रास्ता धई के खाली जात रहे, ओकरे बाद तोहार सड़ुआइन उही काटत रही, का कही जात है, ईंधन, तो उही में हम बच के गिर गए। तो ई लगी है हमें मारे पीटे और उल्टा सीधा हर हर घुमाए दे से, यह कुल बोला हम नाहीं। का करबे बुढ़वा, का करबे, का करबे? ए देखे, कायदे जरूर, 1 मिनट, समझे, ज्यादा जिन बोली थे, बता देते हैं हम, ज्यादा उल्टा सीधा चढ़ावे बढ़ावे जिन आवा करा। देख बच्ची, जानते, हम आन्हर है, हम ऐसन कह सकी थे कुछ? नाही कक्का, ठीक हो, ना कह सकते, लेकिन जानत है आन्हर है तो तनी देख ताक के चला करा। हमारा सड़ुआइन के आज बाद अगर आँख दिखाई समझ ले है, आया ना तो, लेकिन अखिए ना हो सड़ुआइन, उनके जाए दे। चला आवा, आवा सड़ुआइन, चला आवा। आज तोहई कहा थे ना, पुलाव लिया है हम, जानू। गा का? गजोधर? गा लागत है। कहो ए जीजा, ई पहले बतावा। हाँ? जब पुलाव लेके आए तो लेग पीसिया लेके आए, लेकिन तो देखो, मैं लेग पीस बहुत पसंद है, अरे पहले बतावा। सड़ुआइन, तू टेंशन का ले हो? तोहई बिना लेग पीस ना आए। एकदम साला, का कहा थे ओके? नहीं, ओके का कहा थे? लेग पीसिया? कीमा बनवाए के लइके आई है, एकदम जान लू ना, चावल में इतना चिकन मिलवाए है ना कि चावल से ज्यादा चिकन। अरे जीजा, हम्मे कीमा ना निक लगला, हाँ। जौन हड्डिया मतिन रहला, लॉलीपॉप। अच्छा, ऊ? हाँ। ऊ त तोहर बिना अलग से पैक करवा के लिया है। हमार इतनी बढ़िया सड़ुआइन, और अगर ऊ कुल न लियाई तो सरवा जीजा हो बेकार हो ना। हाँ, हाँ। जान तू का है, जब से तू आई हो सड़ुआइन ना, का बताई साला एकदम जान लो देह में साला इतना फुर्ती आई हो ना कि अगर तीन चार ठे मेहरारू रहे ना। अबे साले। कहो ए जीजा। मतलब जैसे तीन चार। हम्मे पता न कहाँ तोहार इरादा हो, बुढ़वा मतिन तो ना लगत हो जीजा। अरे का सड़ुआइन, तू तो हमार सड़ुआइन हौ ना। हाँ। अगर थोड़ा बहुत इरादा एहर ओहर हो जाए तो कौन दिक्कत है भाई? नहीं तो छिनरा वाला जीजा मत होइगा बस। नहीं, छिनरा वाला का, तोहार दीदी तो खुदे कुल देथिन, तो तोहे का जरूरी हो? बस जितना तू करत हो उतना ही करे जावा करा बस, ठीक ना? आवा चला, आवा।